अरे बनवारी के अम्मा, का है हो, मुँह बनाए लटकाया बैठी हो? अब तो तुम्हरे घर मा सब ठीक ठाक है, तुम्हार नतोहिया आए गए, सब ठीक ठाक चल रहा, नइकी चली गए, और चंपा कहियाँ भेज दिया, चमेली कहियाँ भेज दिया, छुट्टी पाओ, अपने घर परिवार मा रहा। अरे सब ठीक ठाक है चौधराइन, मगर वह है कि भेज त दीना चंपा कहियाँ जबरदस्ती। काल उनकी सास का फोन आवा रहा है, काल मार लड़ी है दोनों सास पतोह, कटी मारी है। हाँ, गेहूं कटावे के चक्कर मा यहाँ कौनो भवा लफड़ा, का जनी है, जात नहीं रही खेते, का जनी का। हम त अपनी बिटियन से बहुत परेशान है ना। अरे तो फोन करके कहि दियो ना कि हियाँ आवा का जरूरत ही नहीं न कहू कहियाँ, चाहे लड़ाओ, चाहे कटी मराओ, चाहे जौन रहो। हाँ, अपने अपने ससुरन की है, अपने अपने ससुरे में रहो। चंपा कहियाँ तो भेज दीन, चमेली बच्ची का नंबर आवत है। हम तो कही तो दमदा से बात कर लियो नंदोई से, आ जौन है कि आजे कहि दियो लइ जाए इन्हुन कहियाँ। देखो ई चंपा बच्ची के लइ गए, इन्हुन का लइ जाए, छुट्टी मिले। हमार खुदे इतना लंबा घर परिवार है। हाँ पतोहिया मोटकी दुलहिन तो ठीक कहत है। चल बनवारी के अम्मा फोन लगा, परिवार का अपने सही सलामत चलावा चाहत है तो थोड़ा कर्री धरा करा बिटियन मइहाँ। चल फोन लगा, बात कर ले छोटकौना पहुनवा से, अपन लइ जाए चमेली कहियाँ। अम्मा एक बात जान ली, हम जाबे आबे ना, हाँ, हम कहि दीना रहा हुआँ पिंटुआ का बापा से कि हमका लियवे ना आयो, जब गेहूं वहूं कटि जइहैं तब फिर हम जाबे, अब्बे हम ना जाबे हुआँ। यही बातन में हमरे गुस्सा आवत है, देखेव काकी, देखेव, अपने ससुरे जाके कहू राजी नहीं होत है, हियाँ बस 6-6 महीना, 6-6 महीना परी रहती हमका पंचन का परेशान करे खातिर। आखिर काहे ना जइहा अपने ससुरे, अपने ससुरे की जिम्मेदारी समझाओ। अम्मा, हम तो कहे तो फोन लगाओ, फोन लगा दम दौनू कहियाँ छोटका, अब बुलाओ, बुलाओ जौन इनका लइके जाए। हाँ, मोटकी पतोहिया सही कहत है चंपा, काहे ना जइहा चमेली, जाके परी तुमका ससुरे। ये 6-6 महीना बैठी रहतू, नाक कटाया है पूरे परिवार का कि चंपा चमेली दोनों जनी बैठी रहती, आखिर ससुरे मइहाँ काहे नहीं निपटा रहा होत है। तुम्हरे साथे साथे हमारा पंचन के बदनामी होत है। आखिर आइन तो तुम्हरी काकी परिवार में भाजी, तो जाए के परी तुमका पंचन का। कर्री शुरुए से बनवारी के अम्मा तुम धरे नहीं ना, यही खातिर जौन है कि आज यह दशा तुमका देखे का परत है, बिटिया हियाँ परी रहती है। शुरू से तो लापरवाही छोड़े, शुरू से जब से बिटिया यहाँ, माँ बिटिया बच्चा 6-6 महीना, 7-7 महीना रहा हुई है, परी रहा हुई है। तो यही खातिर इनके आदत ही पड़ गए। अब कहाँ ही जाकर नाव लिए, यहाँ सब सुख बना बनावा लीले का मिला था, आ हुआँ कटवही निरवही सब कुछ करे का मिली, तो कहाँ ही जाकर नाव लिया है। ला फोन लगा, फोन लगा मोटकी, ला, ला छोटका दमदौना से बात करी, कह दे लइ जाए ये हो कहियाँ। अम्मा हम जाबे ना, हम बताए दीना, चाहे जितना बोलाइ लिया पिंटुआ का बापा कहियाँ, हम ना जाबे तो ना जाबे। देखा चमेली, अबे तक तुम बहुत बोली हो, हैं? अब कौनो तुम्हार राजी ना चली हियाँ। चलो जा अपने घर की, अपने जौने ससुरे मइहाँ काम धंधा करा जाए, गेहूं वहूं कटे रहे, वहाँ निपटावा हो जाए। तुम्हारे साथ एक दिन फोन करे रही कि ओका भेज दियो बिटिया कहियाँ अपनी। अब जाओ, अतने दिन बहुत रही ली हो। खेदे, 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 खेदे जाती नहीं ससुरी, नाक कटाए हमार नाक। जहिका नहीं कहे के घर परिवार में वह हमका चारी बातें सुनाए के चला जात तुम्हारी पंचन का पीछे। दुनिया भर की बिटिया टोला मोहल्ला में है, यक्का बैठी नहीं रहती घर में, लेकिन तुम पंचन का जब से बियाह कर दीन, लौट फेर, लौट फेर, लौट फेर, वही नैहरे, वही नैहरे, ससुरे में 4 दिन, नैहरे में 6 महीना। बहुत होइगा तुम्हार पंचन का नौटंकी। ला मोटकी पतोह फोन लगा, फोन लगा तो इनका जौन है कि हम बात करी दमदौनू से। लियो अम्मा लियो, काने में लगाई दी ना, लियो बात करो। बोला हेलो, घंटीवा जात है। Hello, hello. Hello बड़कई भौजी, पाँय छुई। अरे भैया बने रहा, नीके रहा, बड़कई भौजी नहीं, तुम्हारी सासु आहिन बोली रहे ना। अच्छा अच्छा, पाँय छुई अम्मा। अरे भेज दिया अब तो अपनी बिटिया कहियाँ भेज दिया, तने दिन राख लियो, गेहूं वहूं काटी रहे हियाँ। अम्मा बरबराती रही एक दिन, भेज दिया अब इनका, नहीं ना भेजे तो अम्मा कहिन हियाँ हमरे घर मा निपटारा नहीं ना, कहा तो बात कराई दई। अरे भैया, वही खातिर फोन लगाएन है। आओ अपने जौन लइ जावा अपने लड़िकन बच्चन कहियाँ अपने घरे, अब हियाँ आवे ना दिया अब की दोबारा, ठीक है? जौन लड़ी लड़ी भागी अउती, हियाँ दोबारा कदम ना रखें, लइ जावा भैया, हम तो खुदे परेशान हैं इनसे पंचन से। अच्छा ठीक अम्मा, फिर अबहीं हम आई तो खाना खाए लई तो फिर आई था लइ जाई था। चमेली वैसी के मुँह बारे ना खड़ी रहा, चलो धरो उठा अपन बैग वैग पैक करो, आ चलो धरो उठा, चलो निकरो, निकरो, तैयारी बनाओ, आए रहे पाहुने लिए। हम कह दी हियाँ से निकल ले, जा अपन बैग वैग पैक कर, नहीं तो बहन मारब दो ठैया थप्पड़। अरे बनवारी के माई, अगर तुम यह जबान पहिले बोले होतू ना, 8-9 साल पहिले, जब से बियाह भवा, तो आज का यह दशा न होते, तुमका डेराती नहीं किंचा तुम्हारी बिटिया। का करी, वह मोह माया में परी रही तरहन की बिटिया ही, बिटिया ही, बिटिया ही, मगर आज का बिटिया ऐसा थुक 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 थुकाया कराए हैं, बेइज्जती कराए हैं कि पूछो ना। इनके वजह से हमका न जानी कहाँ कहाँ सुने का परत है। कहूँ रिश्तेदारी जाई, कहूँ हाट बाजार जाई, कहूँ टोला मोहल्ला, कहूँ बैठी उठी मेहरिया सुनाइन देती चारी बात कि बिटियन का घर मा बैठाया बसर नहीं ससुरिया मइहाँ। खाली आए के हमरे पंचन के हियाँ खोपड़ी पइहाँ होरा भुजिया होरा। ये घुघुटा है ये, तुमका ज्यादा बोला का, ज्यादा चनचनाए का जरूरत नहीं है। अबे हम जिंदा हैं ना अपनी बिटियन खातिन, समझ गई? यह तो तुम्हार आदत ही खराब बनवारी के अम्मा, यह आदत ही हमका नहीं नीक लागत। जब बहुरिया कुछ कहती है तो वही का समझे कोशिश तो करत कि सही है कहती कि गलत है कहती। ठीक है तो कहत छोटकी, ठीक है कहत कि वही के खोपड़ी पइहाँ होरा भुजती। यह तो नहीं कि कौनो खेती पाती में सहयोग काम धंधा करा लिया कि कौनो घर में काम धंधा करा लिया, कुछ करती कब? का करी अपनी बिटियन से हारिन, नहीं तो आज हम सुनित ना, जौन तना सुने का पड़ रहा हमका अपनी देवरानी जेठानी से। ए बूढ़ा, ज्यादा बोले के जरूरत नहीं है तुझे। अरे बाप रे बाप, ई का होई गवा मोटकी पतोहिया? अरे दादा रे दादा, अरे बनवारी के अम्मा, ई का है बच्ची? हम तो पहली बार देखेन, ई कौनो देवी देवता के हालत का? हम देवी देवता नहीं हैं, हम सबको बताएगा। ये बुढ़िया बहुत बोलते हैं, बहुत। इसको हम पहले बताएगा। अरे दादा रे दादा, हमका लुकाई लिया, नहीं तो ई गोवाई हमका खाई जाई। हमका बहुत भूतन परियातन से डेराइत हम बहुत। अरे नहीं बनवारी का अम्मा, हम खुदे तुम्हरे पाछे लुकि जाई, हमका तो और डेर लागत है या भूतन परियातन का चक्कर। अरे झकहुआ भाई, चले जाओ हियाँ से। का चाही तुमका, आखिर का चाही? ये देखो कढ़ी बनत है, अब पूड़ी दुई झौआ बनाइन, खाई लिया, जौन तुमका पंचन का मन करे खाई लिया भाई, हियाँ चले जाओ हमरे घर से। नहीं, ऐसे नहीं मानूंगा, हम नहीं जाते, हमका चाही। अरे का चाही? पहले ये बता, तुम लेडीज आही कि जेंट्स आही? कबो तो जाती कहतू, कबो तो जाता कहतू, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। ई को आही, लेडीज पार्टी आही कि जेंट्स पार्टी आही? ए बूढ़ा, तुमका पार्टी से नहीं मतलब, हमका चाही। अच्छा, का चाही? जौन जौन चाही मंगाई देबे। का चाही बताओ, हम सब कुल करे के तैयार हैं, मगर हमरे घर से चले जाओ, चली जाओ, बहुत हमरे डर लागत है। मोटकी पतोहिया, कुछ बोलू है। अरे का चाही छोटका, तुमका बताओ का चाही? ए मोटी औरत, मैं छोटका नहीं हूँ। अरे तो फिर को आही, कुछ बताइहा, लेडीज पार्टी आही कि जेंट्स पार्टी आही कि अउ को आही, को आही आखिर बताओ ना। नहीं, हम कुछ नहीं बताती, बस मैं जितना कहता उसको मान ली जाओ मेरी बात। अच्छा ठीक है, जौन जौन कहियो सब माना जाई। बता का है तुम्हारे रिक्वायरमेंट? ए मोटी औरत, पहले इंग्लिश बोलना सीख ले, तो इंग्लिश बोल। अच्छा ना बोलबे दादा, इंग्लिश हमका नहीं आवत है। तुम बताओ का चाही तुमका? मैं ये कहती कि जो चंपा नंद तुम्हारी और चमेली है, इस घर में दिखनी नहीं चाहिए आज के बाद, वरना हम तुमको छोड़ेगा नहीं। ये बहिनी, कहूँ ऐसा तो नहीं लागत है कि कौनो नौटंकी जानी बूझ के करत होए। ए बुढ़िया, क्या बोला तूने अपने मन में कि मैं नौटंकी करती? मैं कोई नौटंकी पौटंकी नहीं करती, मैं सबको कच्चा चबा जाऊंगा। अरे बाप रे बहिनी, ये तो हमरे मन का बात जानी गए। इका मतलब बहुत सच्चा कौनो भूत प्रेत आए, जाना बहुत बड़ा जौन है कि दिमागी वाला आए, जाना बादाम बादाम जरूर खाइस होई जिंदा में है खूब। अरे बाप रे बाप, अब तो भाई हमारी आफत ही, अब तो ये घर में रहे न मिली जाना। ए बुढ़िया, बता, वचन पूरा करेगी कि नहीं करेगी? नहीं तो तेरी खोपड़ी पहले तोड़ूंगी। अरे नहीं, ऐसा ना करो, हम बहिने अपने बिटिया कहियाँ भेजे देइत है। ए चंपा, ए बिटिया, ए चंपा, तैयार हो जा, जा हियाँ से जा बच्ची निखर, तोरी वजह से हमारा घर भर चक्कर में ही नहीं फंसा चाहती, हम मरा नहीं चाहता बा तनी जल्दी। जल्दी भेजो यहाँ से। ए चमेली, जल्दी बच्ची तैयार हो जा, जल्दी जा, निखर हमरे घर से निखर, तोरे हियाँ रहना ठीक नहीं है, जा, तोरे चक्कर में हियाँ सब हमार घर भर मारे जइहैं, जा निखर हियाँ से जा, जा। अच्छा ठीक है अम्मा, जाइत, जाइत है। का जानी बहिनी हो रे, हम इन पंचन के पीछे देवी देवता भूत परियात परे रहत ही, जब मन हुआ जब भगाई दिया थी। देखा परियतिन जी, देखा, टेंशन न लिया, हम अपनी चमेली बिटिया का यहाँ भेजे देइत है जल्दी से जल्दी। अम्मा जाइत है, जाइत है, राम राम सबकी, काकी उनकी सबकी नमस्ते अम्मा। हाँ जा बहिनी चली जा, हम मजबूर हन। ए बुढ़िया जल्दी भेज।